कहो बनवारी के माई, कहाँ बा लतखोरवा? नाई देखात बा तोरे बनवरिया। ओका तू एतना मूड़े पे चढ़ाई लेहे हऊ, एतना मूड़े पे चढ़ाई लेहे हऊ कि ओका रोज सारे के हेरे के परात है हम्मे। सूट बूट चढ़ाई लेहे हैं, जैसे लागे कौनो सर्विसिया हैं जात हैं। जाने देते हमरे बेटवा का, हमार बेटवा कौनी ओरिया चोरी छिनारा कई लेत बाटे, बड़ा हमरे बेटवा के पीछे परा है। अरे जब हमरे बेटवा के बाय, वह लायक हमार घर दुआर बा, पहिन ओढ़ के घूमत बाय, उतना हमरे बाय, रोज मान के आवत बाटे चारों ओर से, हमरे केथो कमी बाटे? अरे कमी त नाय बा बनवारी के माई, वह तो सोचे कि अच्छे से पढ़ लिख लेत है सार, कुछ बन जात, नौकरी चाकरी अच्छे से करे लागत। जब तक हमरे सब है तब तक सारे ऐश करत हैं, और जब हमरे सब ना रहब त कहाँ से पैसवा आए? और जब पढ़ लिख लेतन, कुछ बन चन जातन, त काहे न पैसा आवत आगे? हे बाबू, हे बाबू, भैया आज वही एक लड़का से मारपीट के रहे रास्ता में, स्कूले से आवत रहे हैं। देख ले हो अपने बेटवा का हाल, देख ले। जब कही थे तो कहबो कि हमार बेटवा कहूँ चोरी छिनारा करत बा, देखा है। तो का कोई लहटो हम मारी डारब, हमरे बेटवा के शिकायत लेके दिन भर पहुँची रहा थो। हमरे पैसा बा, हम पैसा दे के अपने बेटवा के नौकरी देवाई देबै। अच्छा हे माई, हमरो नाम लिखावे के बाटे, हमको 50,000 रुपया दे दा, जात हई तैयारी करे। अब 12वाँ 12वाँ पढ़ लेहे, का करबे आगे पढ़ के? तई काव करबे रे कोई लहटी, काव करबे ते पढ़ के? हम बिटिया उटिया के पीछे 1 रुपया न फूकब। आज पढ़ाई लिखाई दे जा, बिहान के बियाह गवन कइ दे, दूसरे के कमाए कमाए खियावा। जेकरे घरे जाबू अपन उहे पढ़ाए लिखाए। नाही माई, हम पढ़ब। जब कहि दे तो सुन ल्या, हमरे पैसा नाई बा, हम पढ़ाए ना पाइब। अरे बिटिया, तू काहे टेंशन में परी हऊ? हमें पैसा देब, हम देब, और तू पढ़बू। जा पहले गरम गरम चाय बनवे के लावा बिटिया, जा एक घूंट पी। जात है बाबू, बनाए के लाइत है। ए कहत रहे बनवारी के बाबू ना, अब कहा ओके हम कइ दी बियाह, वही बतावत रही है कि उहे उ, अरे का नाव बाटे, वो खरपतनवा बहू बतावत रही है, कहत रही है कि अगर करे चाहत हो अम्मा तो एक ठे लड़की बहुत ही अच्छी बाटिन, तनी मोट हैं न देहिया के, लेकिन काम बूत बहुत करत ही ना, पढ़ाई लिखाई में बहुत तेज हैं। तो हम सोचत रहे कराई देत, का पता पढ़ाई लिखाई में तेज वही पढ़ाई लिखाई देब कुछ बन जाए। हाँ, हाँ, ठीक है कहती हो बनवारी के माई, ठीक कहती हो। जा बतियाई ला उनसे और देख ल्या। हाँ, तो ठीक बाटे, जब कहत है तो जाई कहि देई उनसे ना। हैं बहनी, जाई तनकी पूछ लेई खरपतन बहू से, बताई देते तो बियाह गवन कई देत। अरे, इतना हमारा ना बाटे केहू करे रहा होए कुछ त मारपीट कई लिहिस। लेकिन जब बियाह होई जाए बहनी, सब सुधरी जइहैं। हे छोटकी बूढ़ा, बतायो ना है, कुछ कहे रहे कि अम्मा हो घरा पूछ लेहु तो बताई देहु, हम उनका बताए बताई देइत। अब नाई तो कुछ बतावत होत, कैसे उनका हम कुछ बताइब कि हाँ तो ये लोग बियाह करब्या कि ना करब्या, अपन उनहु सबे कहूँ और देखे ताके ना। जनते हो बूढ़ा कि आजकल बिटिया बेटवा के बियाह केतना महंगाई से होत बा। एक के घर बाटे बेचारू का, यहीं पड़ा रहे, आ कहूँ और देखें भाई, जहाँ उनके ठिकाए, आ तो लोग अगर कहा तो हम कही, ना तो अपने और कहूँ कहूँ देखें। एक का करी अम्मा, पहले से बहुत गरीब हैं बेचारे, नाई बाटे कि कुछ पैसा कौड़ी होए ना कि आज बिटिया के पढ़ाई के कुछ बनाई रहे होतेन, लेकिन का करें जब भगवान है नाई पैसा कौड़ी देहन हाथे में, तो कहाँ से करिहैं बेचारे? नाही दुलहिन करब, हम तोहरे बाते से सहमत हई। अबहिन इहे आ रहन बनवारी के बाबू, तो उनसे हम पूछेन है, हम कहेन ऐसे कहत रहिन फलाने बहू, आ कहत कई लेई, कहेन हाँ हाँ, जा उनसे बतियाई ला, करे तो हइये बाटे कहूँ नाय कहूँ। उहे तोहरहिन लगे आवत रहे बहिनी, वही ताई उठी रहे, हम कहेन जाई कहि देई, तो भाई बातचीत कई लेई। तो ठीक बाटे बूढ़ा, जात हई फोन कई देबे, कह देब कि आइ के अपन देख ताक लें घर दुआर। हाँ, हाँ बहिनी, घर दुआर कह दे अपन आइ के देख ताक लें, और नाहीं तो उनके विश्वास परत होए, तो नवई देखें ताकें, जइन उनके सके मन कहे जैसे वैसे करें, हम तो कुल पे राजी है बहिनी। लेकिन बूढ़ा कुछ दे ना पइहैं बिटिया के अलावा। अरे तो बहिनी, कहाँ हम कुछ मांगत है, हमरे का चीज के कमी बा? तो ठीक बाटे बूढ़ा, ठीक बा, जात है तनकी बतियाई लेई। हाँ बहिनी, का करब केहू के धन सन लइके? आ केहू 1 लाख रुपया दइ देत बहिनी, कई दिन हमरे चले। आ जब हमरे बुढ़े खुदे इतना रुपया छापत हैं, महीना के 1-1.5 लाख रुपया हमरे बुढ़ऊ कमात हैं बहिनी, तोहरे लोग का जानत है, हमरे बुढ़ऊ अइसन तइसन नाय हैं। तब बिटिया बेटवा इतने ठाट बाट से रहत हैं, तो केहू से 1 लाख रुपया हम लइके का करबै? जाई कहि देई अपने बुढ़ऊ से। एक महीना बाद। इतनी जून होइ गे, का जानी कहाँ हमरे एक जने हैं। जब से हम आए हैं घरे में एक्को छिन नाई देखाने। आ एक दाई दूसरे के घरे में औंघाई नाई लागत, डर लागत है जैसे यार वार लागत है कि कौनो चीज बोलत बाय, डरिए लागत रहत है। अरे बहिनी, सोयू ना, इतना रात होई गे। हम चला गएन है कि बहिनी के तबीयत खराब होई गे रहा, उनके ताई दवाई लावे। इतना रात होई गे, हम तो जानी तू सोई गे होबू। ए, कैसे सोई जाब जी तोहरे बिना? जानबे करत है कि नया नया घर में एक दाईं डर लागत है, नींद नाय लागत। यहर वहर लखत है कि अब्बे अइबे, अब्बे अइबे त सोइब। अरे सोई जाए के रहा है। अच्छा चला, चला सोवा, बहुत रात भई बाटे, टुकुर टुकुर ताका ना। हाँ आवा जी, आवा, बिना तोहरे के कैसे सोइब? हे सासू अम्मा, चाय पी ले, आ का बनाई आज खनवा में? अहे दुलहिन, टेंशन ना ले, खाना ताई अब्बे जात हई हम बजारे, लइके आई पनीर ओनीर, जाने तब बने। जा तू चाय पानी पी के आपन लेटा बैठा। जब से हमार पतोह आई बा तब से टाइम टाइम से खाना पानी कुल चीज मिला जात है, एक्को दाईं नाय बाटे कि मैं लोग का मांगे के परे कौनो चीज। सही कहत है बनवारी के बाबू, सही कहत है। आदमी कहत है ना कि जवन मनई कहत है कि अरे हम बड़ मनई के बिटिया लाइब, हम 1 लाख दहेज लेब, 5 लाख दहेज लेब, जनबे करत है। दहेज वाली मेहरारू आवत हन, केहू के बनौतिन चुरौतिन नाय, खियौतिन नाय, खाली 4 दिन खियइहें, ओकरी बाद गाड़ी पे लात मार देत ही। यही ताई बनवारी के बाबू, जब वो कहिन है कि खरपत्तन बहू, तब हम कहेन कि चला बहिनी ठीक बा, हमें कुछ नाय चाही, हमें खाली लड़की चाही, संस्कारी रहे बस। नाई हमार पतोह बहुत संस्कारी बाटे, बहुत। हे अम्मा, तोसे एक ठो बात कहे के रहा। काव कहे के रहा दुलहिन, काव कहे के बा बतइबू? आई गए अपने बिटिया खिया, जब से अपने बिटिया के बियाह कइ देहे, तरसि गए, देखे ताई तरसि गए। बोलबू दुलहिन, काव कहत हो? कहत रहे अम्मा न, बहुत डरात डरात कहत है, लेकिन नाही ना किहू अम्मा। कहत रहे कि जब बिट्टी इतना पढ़ाई लिखाई में तेज है, तो काहे ना बिट्टी का पुलिस वाली तैयारी कराई देते हो? बस दुलहिन बस, अब आज तो कही दिहू, अब आज के बाद झूठहू अगर हमरे सामने नाम लइ लिहू पढ़ावे लिखावे को उनका, फिर जान लिहू ठीक खाए ना। पढ़ाई लिखाई हम, हैं, नौकरी चाकरी हम देवाई, और जाए कमाए कमाए दे अपने ससुरे में। जब जानत है कि हमें 2-3 साल में बियाह गवन करे के बा, तो हम का करे के पैसा खर्च करी? नाही सासू अम्मा, ऐसन नाही सोचे के चाही। अगर ऐसे दुनिया सोच ले सासू अम्मा, तो केहू अपनी बिटिया के पढ़ाइबे न करे। जौन मान के बिटिया आवत हैं आईएएस बन के, आईपीएस बन के, कुछ ना कुछ बन के आवत हैं, तो बनबे न करें एक्को बिटिया। अरे जवन माई बाप अपन पढ़ावत होइहें पढ़ावें, लेकिन हमें नाई पढ़ावे के बा। हमें बिटिया उटिया के ना पढ़ाए पाइब। हाँ, तोहका पढ़ावे के होए तो बतावा, तोहका हम पढ़ाइब। आए हैं सिफारिश लइके हमरे लगे। ई काव है समधिन ना, काव है कि हमार बिटिया केहू के दुख नाय देख पउतिन। एनहू के पढ़े के बहुत मन कहत रहा, बहुत पढ़े में तेज रही, हम नाय पढ़ाई लिखाई पाए। वही के नाते सोचत हईन कि हमार नंदी पढ़ ले, जब पढ़े लिखे में तेज बिया। यही के नाते सोचत हईन समधिन, काहे तू इतना तेज गुस्साई गऊ, बिना माई के बिटिया हईन। ये समधी जी तू आए है या? अरे तोहरे बिटिया के हम कहियो गुस्सा नाय करित, पूछ ल्या। अपने बिटिया से ज्यादा हम इनका मानित है, बस इनके ऊपर खाली यही ताई हम गुस्साने हैं जवन ये कहिन है। नाही समधिन जी, सही कहत हईन हमार बिटिया। अगर तोहार बिटिया पढ़े चाहत हैं तो पढ़ाई लिखाई दा, पहले उनका पढ़ाई दा, कुछ बनाए। अब पीछे अगर तोहार मन कहे तो हमरो बिटिया के पढ़ाई दू, अपना नंद भौजाई दोनों जनी कुछ नाय कुछ बन जइहें पढ़ लिख के। सही कहत है समधी, सही कहत है, जाना। सही कहा समधी, तू कह दिया हमारी आँख खुल गए। सही कहत है, अब हम बिहने दोनों जने के नाम लिखवाइत है नंद भौजाई के, हम दोनों जने के पढ़ाइब। गुस्सा तो बहुत किहे अपने पतोही के ऊपर, लेकिन समधी तू आई के हमारी आँख खोल दिहा, तब हम दोनों जने के कुछ ना कुछ बनाई के छोड़ब। ए दुलहिनिया, अब तहार अम्मा गुस्सान नाई हैं जानो, अब दोनों जने के पढ़इहैं, जा कहि दा उनहू से और तुहूँ अपने अपन दोनों जने तैयारी कइ ले जा, अपन बैग सैग धइला, दोनों जने के बिहान घरे से जाए के बा बहरे। घरे से दुलहिन दोनों जने के पठाइब, हम बुढ़ी बुढ़ा बनाए खाई लेब, लेकिन एक बात बा कि बिना नौकरी लिहे घरे लौटे के नाय बा, इहो जान लेत जाऊ दोनों जनी। ठीक बाटे सासू अम्मा, अगर तू इतना कहत हो तो हमरे सबके तो फर्ज बनात है कि। हाँ तो ठीक बाटे दुलहिन, जा दोनों जनी जाए वाली तैयारी कराए अब। ए बाबू, बैठा बैठा, लाई चाय वाय पी ले। नाही बिटिया, बिटिया के यहाँ चाय वाय नाय पिए के चाही। ये देखा तोका ताई थोड़ के दाना वाना लाए है धैले। आज हम बहुत खुश भा हई बिटिया, बहुत खुश भा हई कि जवन हम यह घरे में अपने बिटिया के बियाह कई देहे, जवने घरे में कई देहे सब एकदम हीरा हैन, हीरा, पूरा परिवार एकदम रईस हैन। इतना हमरे बिटिया के मानत जानत हैन, ई देख के हमार करेज गदगद होई गया बिटिया। ला बिटिया, ओहिम दाना वाना बाटे, जा, जा अपन तैयारी करत जा, और हमहू चलत हई बिटिया घरे अब। ठीक बाटे बाबू, अब आशीर्वाद दे कि हमरे सब कुछ बन के लौटी। हाँ, हाँ बिटिया, माई बाप के हाथ तो हमेशा आशीर्वाद ताई उठात है। आज हम तोसे बहुत खुश हई भौजी, बहुत खुश। जवन काम केहू नाय कइ पाइस, तवन तू कइ के देखाइ देहू भौजी। केहू नाय हमरे माई बाबू के मनाए पावत रहा कि हम्मे पढ़ाई लिखाई दें। ए बहिनी, चला तैयारी करा, हमहू का तुहू का दोनों जने के अम्मा बाबू पठवत हैं, कहत हैं दोनों जने कुछ बन के लौटो। ठीक बाटे भौजी, चला तब चली जाए। हाँ बहिनी, हाँ, चला बैग वैग लइ ले और चला। कहो मलकिन, अब्बे बस छूट जाए इलाहाबाद वाला, तब चलबू? अब अम्मा बाबू कहे हैं कि दोनों जने के लियाइ के जा, पहुँचाए आवा और नाम वाम लिखवाए के फीस कापी कुल, किताब कापी कुल दइ दिहा, तबे आया। तो चला जल्दी से, देर हो तो कुल बस निकर जइहैं। हाँ, हाँ जी, चला, हम तो चलत हनी, बिट्टी नाई तैयार रही हैं। 4 साल बाद। मलकिन हो, अरे तैयारी करबू आरती ओरती के? हमार बिटिया पतोह आवत हैं दरोगा बन बने। हाँ जी, 4 साल से कैसे घर बितावत हई, हम ही जानत हई बिना बिटिया पतोही के, लेकिन आज हमार बिटिया पतोह हमार नाम रोशन कइ दिही। अरे मलकिन, लइबू आरती ओरती, उतरबू? नाहीं सासू अम्मा, आरती के कौनो काम नाहीं बा, बस तोहरे सब खुश है, बस उहे सब कुछ है, आरती और पूजा पाठ है। अरे खुश न होबे बिटिया, दोनों जनी मारे हमार नाम रोशन कइ दिहा नाम। अरे बिटिया दरोगा बन गे, तू आईपीएस बन गऊ, बतावा। आज ना कहे होतू बिटिया त कैसे हम कराइत, कैसे बनत जातू? आज बिटिया तोहरे कारण ही भय बाटे, पूरा हमार गाँव एकदम खुशी के मारा झूम गया बाटे। हे चाची, हे सुनत हई तोहरे दू दू नौकरी आइ गे, बहिनी दरोगा होइ गइन, दुलहिन तोहरे अधिकारी होइ गइन। बहुत नीक किहू चाची, दोनों जनी के पढ़ाई दहू, पूरा गाँव खुश बा, पूरा गाँव। इतना जेहन के मुँहे से सुना उहे कहत बाटे कि बहुत बढ़िया काम किही बिटिया पतोही के पढ़ाई के। ए बनवारी, जा, जा, 1 कुंटल मिठाई लावा, पूरे गाँव में बंटवावा, जाने? हाँ, हाँ, जात हई माई, जात हई, लेके आइत है। एक नाते कहत हन बहिनी कि बिटिया बेटवा में पतोही में केहू फर्क नाई करे के चाही, जे जौने लायक रहे ओका उहे कराई दे के चाही। आजकल आगे केहू ना केहू बढ़े तबे तो नाम रोशन होए, और जब तोहरे सब छूट देबे लड़कियन का तो सब लड़के आगे बढ़िहें। हाँ, तो कहानी जैसे लाग होए कमेंट करके जरूर बताया, लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूले। धन्यवाद।